अरे वाह, आज तो हमारी जानेमन हमरे अगहे मिल गई। सबेरे सबेरे जानेमन के दर्शन होइ गए। अरे आई है ठंडी सुनो जी पूनम जी, आई है ठंडी सुनो जी पूनम जी, वो तेरी कंगनी ने दिल धड़काया है। अरे रे रे, वो तेरी कंगनी ने दिल धड़काया है, वो लगे सजना मेरा, वो लगे सजना तेरा आज पगलाया है। हाँ? ए कल्लू, ए, हटि जा हमरे रास्ते से, हमका लइके जाए दिया चुप्पे। मैं अम्मा मंगाइस जल्दी से, नहीं वनात होई तब फिर आई जाए डंडा लइके, तुमहू का पीटी, आ हमहू का पीटी। हमार रास्ता ना घेरा कर, हम कई बार बताई दीना। का बताई जानेमन, तुम हमरे सामने परिन जातू। सबेरा में उठी था तो तुमका देख के गुड मॉर्निंग करे के मन करत है, गुड आफ्टर करे के मन करत है, गुड नाइट मन करत है, लेकिन तुम मिलतुए नहीं। आज इत्तेफाक से भगवान सबेरे सबेरे मिलाई दी, तब गुड मॉर्निंग पूनम जी। ए पूनम, ए, कंडा उतार के धर दी यार, थोड़ी देर बतला लीन जा बैठ के, 5 मिनट खाली, 5 मिनट टाइम दे दी, बतला ली, उसके बाद चली जाए। ए पछरा, हमार रास्ता ना रोको, हमका जाए दे, माँ अम्मा ना थोई ना 5 मिनट ना तो 10 मिनट, समझ गए? आज तो तुम्हारा हाथ पकड़ी लेना, आज तुमका हम जाए ना देबे, तो कसक जाइयो। ए छोड़ दियो, हमार हाथ छोड़ दियो, हमका जाए दियो, हमका सू दे, हमका जाए दियो, हमार अम्मा आ जाए तो बहन फिर बवाल खड़ा कर देई। ना, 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 ना करते प्यार की, हाय तू मर गया, मर गया, मर गया। वो मुझे करना था इकरार की, हाय मैं कर गया, कर गया, कर गया। कौन गाना है, कैसे कैसे बनाए के गाय दिया तू, हैं? हमका हाथ छोड़ दियो, हम कहते हमका जाए दियो घरे। ना, ना भाई, आज जाए ना दिया, जल्दी 5 मिनट बैठ के बतला लियो, आगी बारी थे, बतला लियो कि बाद जौन है चली जायो। देखो पूनम, शादी तो हम तोहिन से करबे, ठीक है ना? तो थोड़ा टाइम दे दीन करो, हमहू कहिया बतलाई लीन करो। का रे ठाऊ, तुमसे को शादी करी? 10-10 रोज नहात नहीं तुम, तुमसे शादी करबे हम? हाँ? लिया, छोड़ दीना तुम्हारा हाथ, जाओ, जा जहाँ जाके, जा। अब हम तुमसे बातें नहीं करबे पूनम। जब देखो, जब हमार बेइज्जती करा कर, तो जब देखो, जा। लिया, जा, जा अपने घरे जा, हम तुमका रोकबे ना करब, जा। अरे कल्लू, तुम तो गुस्साइ गयो, हम तो माँ मजाक करित रहे ना। तुम काले हो तो क्या हुआ दिल वाले हो, तुम मेरे, मेरे, मेरे चाहने वाले हो। अरे दादा, अटकवा ना हो जा तुम्हारी यह बात सुन के। अरे हम तो मजाक करित रहे ना, अच्छा हमका जाए दियो। फिर मजाक, मजाक ना करा करा यार, सीरियसली बात करा करा हमसे, सीरियसली। ओ दिल तोड़ के हंसती हो मेरा, वफाएं मेरी याद करोगी। चला अच्छा, दांत निकारे हैं बड़े आए दिल वाले। हटा अच्छा, हमका जाए दे, हमार रास्ता ना ख्यारो। अरे यार जानेमन, तुमका देख ले तो लागत धरती आसमान सब एक हो जाए, लागत जैसे धरती फाटे वाली। धरती नहीं फाटे वाली, तुम्हारा खोपाड़ फाटे वाला। पाछे देखो, देखो पाछे दखिनहा काकी आई। अरे यार, काहे पूनम तू मजाक करा कर तू हर वक्त? एक मजाक करे कौनो टेम होत है। आओ का रे ठाऊ, आओ, आओ, तुमका बहिन हम बताइत है। पूरे गांव हेरी डारिन खाना खाए खातिर। का रे ठाऊ, यहाँ पूनमिया से बतलाए में जुटी है। अरे बाप, अरे बाप, सही में अम्मा आई गए का पूनमिया? ले लियो मजा, हमका चले दियो। अरे पूनमिया, बचाए ले, बचाए ले पूनमिया। ए पूनमिया, जाई सुन, हम तोरे पीछे लुके हैं। अम्बा बताई का रे ठाऊ, पूनमिया के पीछे लुके, हमका देखाता नहीं लुके है, अंधारी है ना, दहिजराऊ। लियो काकी, हम भाग गया, लियो, पकड़ो का। हे पूनम, तुम तो धोखा दे दिया, बड़ी धोखेबाज निकली यार। अब भाग लियो कल्लू, नहीं पिटाई जाई हो भाई हियाँ। ए अम्मा, हर वक्त, हर समय, जब देखो जब पूनमिया के सामने तुम हमार बेइज्जती करा कर तू। अरे कब्बा तो सोच लीन करो, तुम्हार हुए वाली बहू आए, तुम्हार हुए वाली पतोह है, इनके सामने हमारी इज्जत तो रखा करो। बहन का रे ठाऊ, तुमका हम इज्जत या बेइज्जती बताई था। बहुत पूनमिया का पतोह पतोह मानत हो ना, तुमका ऊ कहूँ पतोह ना मिली। अतने बड़े होई जाओ पहले बियाहे लाग के, सहूर सीख लियो, ढंग सीख लियो, तब तुमका बियाह करी। है झगड़ाऊ, चल दे चुप्पे घरे, नहीं बहन यहाँ लिए ना बहन, बैठा बहन चटकाई दिया बाबा तुम्हारे खपाड़ पर। अरे नहीं अम्मा, मारिस ना, मारिस ना अम्मा, जाइत है, जाइत है। भाग गवा। अरे पूनम, तुम कहाँ मिल जातू, भेटाई जातू सबेरे सबेरे हमरे कलुआ कहिया। थोड़ा दूरी बनाए के रखा करो हमरे कलुआ से। हाँ, नहीं तुम्हार अम्मा देखे तो दुनिया भर के बवाल करी और हन अउ दिया ऊपर से। कलुआ के हमरे जनतुए हंसी मजाक करे का आदत है। काकी, हम नहीं भेटाई जाई तुम्हारे कलुआ से। तुम्हारा कलुआ खुदे, खुदे हमरे पाछे आवा कर, जब देखो जब जानबूझ के भेटावा करत है। अपने कलुआ का हरकत पर सुधाई लियो, हम ठीक है अपनी जगह पर। का करे, करे अठा खुदे बेइज्जती करावा करत है। आई बड़ी हमका कहे काकी, अपने बेटवा टेटवा का नहीं देखती कई बीत के हरकत करा करत है। इका पाछे हम अपनी अम्मा से कतना कूटी गन पता है तुमका? गलती यह करत पिछुआए पिछुआए हमका कहूँ ख्यातन में मिलत, कहूँ कहाँ मिलत, अब पीटी जाइत हम अपने घर में। चलो ठीक है बच्ची, अच्छा गलती होई गई, जा, जा बच्ची। का करी ये करियाठस त हमार जू उबाएगा जू। कौनो दिन अरहन लइके आवे चाहत है पूनमिया का अम्मा। का जनी कलुआ मिला बा कि नहीं मिला, गए तो रहे छोटकी हियारे, अबे खनवो नहीं खाइस वह कलुआ का पाछे। अरे मिलबई करी, अपने गाँव गवतरी में कहूँ खेलत होई कि हुआँ कहूँ मेला गवत हो, हेराई जाई। खातू न अपन अपन सब लइया चबई ना जौन जौन लिहा बैठी, माछी लागत दुनिया भर का। हमसे तो फूटत नहीं, लइके बैठी गन तिल्ली के रे प्याड़ा। अरे लरिया लरिया खाई लिया सासू अम्मा, हमका तो यही लइया के धुंधिया अच्छी लगती। सबके घर से त्योहारी आ गए, अब मंझली घर से रह गए। का जनी कही अइहैं माँ बापा भैया होरी, फोन करके वही दिन कहें तो रहेगी। अब कै रोज रहिन गए, त्योहारी व्योहारी तो दई जावा है। बड़की जिज्जी को आ गए, छोटका के आ गए, हमारी रही गए। अरे कौनो बात नहीं, परेशान ना हुआ, नाई तो नाई का करे, बड़का के आई, छोटका के आई, अपन हम खाओ पिया जाओ सब जनी। हाँ सासू अम्मा सही कहतू तुम, कौनो टेंशन लिए वाली बात नहीं मंझला, उदास ना हुआ इतना। आज धुंधा प्याड़ा व्याड़ा बनाई दिया थी, चंपा चमेलिया उनका ससुरे पठाई दई त्योहारी के साथे बोरिया में बांध के। ठीक है बड़की, या तो जिम्मेदारी है, लइया वइया भुजाई के अपन जौन है कि सब व्यवस्था कर दिया, गुड़ उड़ बताई दिया, हम लाके खरीद के दे दई, बनाई दिया चंपा चमेली, उनका सास नाती हुई पठाई दई, हर बार पठाई थे। ठीक है अम्मा। कहाँ गए के रठवा भाई, आए नहीं, नहीं है? अरे नहीं, कलुआ तो नहीं आवा अब्बई। का होइगा रे छोटकी, अब बैठ बैठ लिहे काहे मारी दौरी दौरी फिरत पूरे गाँव। अरे खेलत खेलत जब भूख भूख लागी वइका खाबे करी। बूढ़ा तुम चुपा रहा, तुमहिन तो बिगाड़े वइका खोपड़ी चढ़ाए, तुम बड़की जिज्जी दोनों जनी। तुमका पता है कौन कौन गुल खिलावा करत है? अरे का छोटका माता ना सीरियस लेतू है। अरे लड़िका ही तो आए अब्बई। अरे मंझलई जीजी, जब देखो जब पुनमिया के पाछे, जब देखो जब पुनमिया के पाछे लाग रहा। वही के अम्मा वरहाना लइके आवे चाहत कौनो रोज। आ कल्लू पीटे जइहैं हमरे हाथे, वहू के हाथे बहुत जोरन से। ई कौनो नीक बात थोड़ा है? अरे लड़की आए काल का वह सयान हुई रही, यहू सयान हुई रहे, कौनो ऊंच नीच हुई जाए तो। अरे फालतू महिया तो छोटकी ज्यादा से ज्यादा सोचत। अबे लड़िका आए वही के अत्ता अक्किल नहीं ना। अब पुनमिया लागे बुआ हंसी मजाक करे के शुरू से वही के परी आदत कलुआ का है। वही से हंसी मजाक वही के साथे करा करत। बस और कौनो बात थोड़ा है। अरे छोटका, तुम तो कुछ ज्यादा ही नहीं सीरियसली लेतू है। अरे कौनो ऐसी बात नहीं ना। चलो लिए तुम खाना खाओ, जब वही के भूख लागी अउबे करी। अरे हाँ छोटकी, तुहाँ तमा चिंता रहत है। मानी तो बेटवा आए, इतना चिंता न ले, हमहू पंचे सब जनी हन, ऐसी कौनो दिक्कत नहीं न, वरहन लइके आए तो हम पंचे निपट लीन जाई। अरे बड़की दीदी, काहे कौनो वरहन लउब जरूरी है? ओके पहिले न अपने बेटवा टेटवा के सुधार लई। एका करेहटा कहिया अतना मारित, अतना पीटित, अतना समझाइत, लेकिन ये करेहटा सुधरे वाला नहीं ना। एका मन करा करत कि आवे कलुआ के बाप अब की भेज दे, एका बम्बई पठा दे, जाए हुआँ नौकरी सोकरी लगवाई दिए, हुआँ करे खाए जाए। हाँ, घुघुट्टा है बहन, नान का माँ लड़िका नाती पोता बहन नौकरी सोकरी वही का भेज दिया है, पैसा का बड़ी भूख लागी तुम्हारे। अरे बूढ़ा, पैसा का नहीं भूख लागी, लेकिन देख लियो रोज रोज कौन नौटंकी करा करत है। अरे चलो कुल छोड़ा बात, चलो तुम ऐसी खाना वाना खावा लाग भूख तुमहू। इशिका शर्मा करिन है कमेंट का लिखिन है, वाह भाभियों आपने तो खुश कर दिया, और दिल के इमोजी दिन है। तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद इशिका शर्मा बहनी आई, बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो बहनी। फिर दूसरा कमेंट भी इशिका शर्मा का रहा, लिखिन है, ये तो फल होता है। बहनी वह कैथा है, हमरे गाँव में है, फल के रूप में है, वो खट्टा खट्टा हुआ था, इमली कैथा, तो वही तना इमली की तरह हुआ था कैथा। दूसरा कमेंट करिन है उषा गुप्ता, लिखिन है वेरी नाइस। तो बहनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, और उम्मीद करी थे आप सबका वीडियो पसंद होती हुई है तो दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब कोई सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो। अब घंटी का बटन जौन है, बेल आइकन, उसका जरूर दबाए के रखो, नोटिफिकेशन जौन है आपके पास पहुंच पावे। अगला कमेंट है सनी कश्यप किंग बाबा का, हार्ट के इमोजी दिन है। फिर अगला कमेंट सनी कश्यप का ही है, लिखिन है मेरी माँ की तरफ से नाइस वीडियो। हाँ हाँ, इनकी मम्मी जरूर देखती हैं वीडियो, सनी कश्यप। अरे भैया सनी कश्यप, मम्मी जी का बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद मम्मी जी। आपका सारे वीडियो पसंद आवत हैं तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। इतना हमारा वीडियो सारे आप लोग देखा करो, प्यार दुलार बनाए रखो, दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब करके रखो। अगला कमेंट करे रहे अजय कुमार की आईडी से, पूजा बहनी है, लिखिन है बहुत अच्छा दखिनहा जीजी। तो बहनी आपका बहुत बहुत दिल से बहुत सारा प्यार, बहुत सारा धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट करिन है हरिओम जायसवाल भैया, लिखिन है nice video, I am Hariom Jaiswal from Basti and first comment। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। First comment. तो भैया हो सकता आपके पहले और को कमेंट करा हुआ है, कमेंट पिन नहीं कर पाएन भैया, सॉरी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रही संध्या बहनी, लिखिन है वाह छोटका बहुत सही जीजी, आपने सही बोला, नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। बहनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अगिला कमेंट करे रही मनीषा वर्मा की आईडी से, विशाल वर्मा, मनीषा वर्मा, अयोध्या, वेरी नाइस वीडियो। अयोध्या से हैं बहनी, आपका बहुत बहुत, सबका, पूरी फैमिली का दिल से धन्यवाद। अगिला कमेंट करे रहे सोन राम की आईडी से, लिखिन है, मटकी दीदी तुम्हारे साथ बहुत अच्छा है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट रहा है ठाकुर रणवीर का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। दिव्या अरविल चैनल का सब लोग जरूर सब्सक्राइब कर लियो। तो उम्मीद करित है जौन हमें प्यारे प्यारे बहिनी भैया दर्शक के नाव छूट गए हुए, उनका अगले वीडियो में नाव लीन जाई। बने रहो नेक्स्ट वीडियो के लिए। आप सबका फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। और ठंडी है बहिनी होरी भैया होरे, ठंडी से आप सब बच के जरूर रहो। तो मिलित है बहिनी भैया होरे अगले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम, टाटा, बाय बाय।